भौजी। कौन है रे? ए भौजी। कौन है रे चिल्लात है? का भवा? कौन कमवा है? देखा भौजी, बात ऐसा है ना, हमरे ना दोस्त होता बियाह। अच्छा। वो बियाह करावे का, लड़की देखे बाटी। ठीक है। हमसे ज्यादा सीनियर बाटन भैया। उन देखिए कुछ अपन अच्छा बेकार, नीक बेकार समझिए, आप बढ़वा। शाबाश बेटा। आपके अगर मन भावे तो दोस्ती रहे, बात ना बाटे, मर्जी का तो आप भेज देते तो कर लड़के भला हो जाता है। अच्छा, ई बात है। चलो, हम जाते अंदर बुलाए देता ही और कहत ही पियत खात जिन जाए के जने। अरे नाहीं भौजी, हमसे का पियत खाई थी? भैया बुलाओ जल्दी में जाई। हाँ, रुका रहा, बुलावत है। हाँ, बुला। बड़ा हरामी हो बेटा। ये सुना रहा? हाँ, का भा? दू जन तोका बुलावत है। अच्छा, ठीक है। सब हो? कहते घरी है, बियाह करावे चले का है। अच्छा? हाँ। भौजी पूछा है? हाँ, पूछे बताए। जाई, चला जाई? हाँ, जा, चला जा। अरे बाबा! चाचा, आप तो भाई मरा मत। चलती चाची से बतउबा। अरे दादा रे! ए चाची, ए चाची, चाचा चूतिया बना कहाँ बगियन दारू पियत है। हम वहीं देख के आवत ही। एका भगवती के कितना रोकी, चला जात मोती, कहाँ बाटा, चल। चल, दिखाए, चले। एका तुझे दारू पियत है। चल, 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 चल। थोड़ा इधर उधर देखते भी रहना, नहीं तो किधर से भी आ सकती है। अरे।